हमका इनसे अकेले में कुछ बात करे के रहा। ठीक है भैया, तू लिया के जा, अकेले में बात कर ले। जा बेटी। तोहरे पास बॉयफ्रेंड वगैरह त ना है, तू केहू से प्यार त ना करतू? नाही, हम केहू से प्यार व्यार नाही करीत। हमका अइसन लड़की चाहत रहन, जेकरे पास बॉयफ्रेंड ना रहे, नाहीं त आजकल सब लड़की के पास बॉयफ्रेंड रहत है। हम बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड नाहीं बनाइत, हमें ई सब पसंद नाहीं है। तब ठीक है, तू हमें पसंद हो, हम तोहका पसंद ही? हाँ, हमें पसंद है। ठीक है, तो चला। हे, सुनता दोस्त? का हो? जौने लड़की से तू प्यार करत है ना, ओकर देखुआरी होता है आज। ई का बोलत हा तू? हमसे उ बहुत प्यार करत है, उ शादी कइ नाहीं सकत। हम सही बोलते, अगर तोका विश्वास न हो ना, जा ओकरे छत पे देखा। ठीक है, हम जाते देखत ही है। हाँ, जा देखा। ई काउ करत हो तू? काउ करत ही हम? प्यार हमसे किहू, शादी दूसरे से करत हो तू? का रे, ई हम का सुनत ही? भैया झूठ बोलत हन, हम इनसे प्यार व्यार नाहीं करीत। जब तोसे ये प्यार नाहीं करत रहेन, कैसे तोहका ये जानत हन? भाभी, हम दुनो जने एक दूसरे से बहुत प्यार करी थी, हमसे शादी करे खातिर कहे रहिन ही, लेकिन आज बदलत अहिन ही। हे देखा, हम बदलत उदलत नाहीं ही, हम तोहका जनबे नाहीं करीत। तू इतना बदल जाबू, हमें नाहीं पता रहा है। केकरे दबाव में आके अइसन बोलत हू तू? हे देखा, हम केहू के दबाव उबाव में नाहीं आइके बोलत ही, समझे कि नाहीं? तै प्यार करत है तो काउ कइ सकत है इनकरे लिए? इनके लिए हम अपन जान तक दे सके थे। ठीक है, तो एक काम कर, ए छते पर से कूद ही। ई काउ करे जाता है तू? हमें छोड़ दे, हम अपन प्यार आज साबित करके दिखाउब। हे देखा, प्यार हमहू तोसी करत रहे, लेकिन अब हमार शादी होइ जात बाटे, हम तोसी शादी कइ न पाउब। इतना दिन के प्यार तू एक झटके में खतम कर देता हू, हाँ? काउ करी, हमरे भैया रिश्ता देखे हैं, हम वही शादी करब। हम देख लेहे, तू इनकरे खातिर मर सकत है, तू इनसे सच्चा प्यार करत है, तू इनकरे खातिर काउ कइ सकत हू? हे देखा भैया, हम इनके खातिर कुछ ना कइ सकित, हम इनसे प्यार व्यार ना करत रहे, हम सिर्फ इनसे ने टाइम पास करत रहे। देख लिए तू, लड़की के ऊपर भरोसा ना करे के चाही, तू इनकरे ऊपर मरत है, ये देखा तोरे साथे कुछ ना कइ सकतीन। हाँ, हम देख लेहे, लड़कियों से बहुत वादा करत हिन, लेकिन जब साथ निभावे के बात आवत ही ना, तो साथ छोड़ देत हिन। हे देखा, तू हमरे चक्कर में जिन पड़ा, जा तू कतौ अपन लड़की उड़की देख के अपन बियाह शादी कइ ले। हम बियाह करी या ना करी, लेकिन जिंदगी में तोहार हम शकल ना देखे चाहते कब्बो। बढ़िया भवा चला गएन, अब अपने बहनी के शादी में तोहरे साथे ना धूमधाम से करब। अब हम इनसे ना बियाहवे न करब। काहे ना करबा? तोहे तो हमार बहन पास बाटे। पास रहिन, लेकिन जेका प्यार के अहमियत ना पता है, उ का हमार साथ निभाए। हमहू जाती अपन दूसर रिश्ता देख लेब।